अँखिया, जब देखो मोबाइल में घुसे रहत ही। हाँ, ठीक है, करत हूँ बाद में बात। अइसा वही मोबाइले में अभिरी है काँव काँव। देखत ही नहीं है कि मैं कौनो ते बताए में लागो, फिरो न मानी। काहे मानो? जब देखे मोबाइले, मोबाइले। लागत है मोबाइले ते बियाह कीनो। अन्ने गुस्सावा करत ही जब देखे तब। अच्छा सुना, मोखा कुछ जरूरी काम रहा है तुमसे। बताओ, का हुईगा? मोखा जाए का मइके, बहुत मन कर रहा है मोर बाबू अम्मा के देखे का। हाँ तो चली जा, कबे जाए का, जा। मैं कबहूँ मना कीनहूँ का तोखा? या मेर के मनसवा टार्च लीने ढुढ़िया तबहूँ न मिली। अरे अरे अरे, इतना नीक मनसवा। अच्छा चला, मोका बैठार दे चले, मैं ट्रेन का समय नहीं जाने पउती हूँ। का जानी ट्रेन रुकत ही धो नहीं रुकत ही है। काहे ना रुकी, स्टेशन है तो। अरे मोका डेर लागत ही। काहे डेर लागत ही? हिंद मैं तोखा बैठार दे आऊँ, हुन तो भाई का बुला लीनेस, तो वो उतार ली जाई। हाँ, मैं न जइयो, पता नहीं रुकाई धो ना रुकाई। ट्रेन के ड्राइवरो बहुत दूरी बही रहत है, ओथे मैं कसत कहियो जाके कि उतार दे भैया। सुनो भैया, कहत हई एकदम झक्क लाइट है। अरे ओथे काहे का नहीं जाए के परत, वो स्टेशन में रोक देत है। ए, का पता रोक देई कि न रोक देई। तुम देखे हो कबहूँ ड्राइवर का कहाँ बैठत है? हाँ, मैं कहाँ देखूँ? हाँ, तो कहाँ देखिया हो, बहुत दूरी बैठत है। मैं आज तक कबहूँ नहीं देखी हूँ ड्राइवर का, जबकि मोरे गँवई में ट्रेन चलती, फिरो नहीं देखी हूँ आज तक। हाँ, तोरे तो का घर के बीच ते जाती होई। हाँ, तो का? हे प्रभु, मैं कुछ नहीं कहे चाहते हूँ, तुम ही संभारो। प्रभु न संभरिए, तुम ही का संभारे के परी। चला, बिना मतलब के पंचायती न करा, चला मोका छोड़ आवा। अरे ड्राइवर ते कहे का नहीं परत है, वो अपन जहाँ स्टेशन होत है ना, वो अपने आप रोक देत है। पागल मेहरिया। तुम मोही न सिखावा, खूब छोटे ते मैं घूमी हूँ ट्रेन में, सब मोखा पता है। पर हाँ, मैं न जइयो, मोखा डर लागत है। मोबाइल ले जैस, या कहती ते मैं बैठार दे आऊँ, वो कहती ते जब उतरे खोए तो अपने भाई का फोन मिला दीनेस, तो आ जाइबा। आहा, मैं ना ले जइयो फोन वोन, वो लॉक लाग जात है, वो जाने कहाँ कहाँ ते खुलत है, और को जाने कहाँ क्या फोन आवत है, के क्या के क्या, को जाने को आए बोलत ता। मैं हेलो हेलो करती रही हूँ, कुछ समझे ही ना आवा, मैं धर दीनो। इतनी पागल मेहरिया है कि मैं का बताऊँ। ऐसे तुम मोखा पागल पागल ना करा, पागल कही कही यहू पागल बना दीनो मोखा। अरे महारानी, मैं हाथ जोड़त हूँ, तू कहाँ पागल हो? मैं पागल हूँ, मैं फंसी गाँव चक्करे में तोरे। तोर बाप मोखा इस फंसावा इस, कहे मो बिटिया कॉलेज करे बैठी, अब मैं का जानो कि या मेर कॉलेज करे बैठी। दुई पैसा का सहूर नहीं है, कहन शहर में रहत ही या मेर के पगलेट बिटिया। तुम पगलेट। तू अच्छा चई जाए दरे से, नहीं मोखा लागत है मैं अपन एन मूड़ दई मारो तो फूट ही जाए। दई देउ का पथरा? भुई मा काय का दई मरिया, यही खटिया में दई मारा। तोरे मूड़ का ना, तोरे मूड़ का दई मरियो। मोरे मूड़ का काय दई मरिया, अपने का दई मारा। तो दई देउ ईंटा, दई मारा वही मा। हे प्रभु, कहाँ चला जाऊँ मैं, जहाँ शांति मिले मोखा? शांति न मिली, शांति मिले को तो बियावे काहे कीन तो? तू अच्छा दरे ते चई जा, नहीं मो हाथ उठ जाई। ऐसे कैसे हाथ उठ जाई? तुम्हारा हाथ दूसरे हाथ में दे दो तो मो नाम सुंदरी नहीं। नाम सुंदरी, मुँह कुकुर अस सुंदरी। का सुंदरी? तुम्हारा नाम राम अवतार है, तुम कौन राम जैस पैदा हुई गया? चिकचौंदर मनई। नाम लखेरू, मुँह कुकुर ऐस। राम अवतार। बऊ नहीं, बऊ नहीं, मनई धारा रही ले। मेहरिया हा तो मेहरिया जैसे रहो। हाँ तो तुम मनई हस तो मनई हस रहा ना। ऐसा पागल ही है, पूरी पागल ही है। का पागल, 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 जब देखे पागल। तुम्हारे पागल जैस मनई के साथ रह के मैं पागल हुई गई हूँ। अरा रा, मो हुसियार मेहरिया, मो से पूछे को तो हुसियारी तो बताऊँ मैं। है यो हुसियार, मोरे बाबू का फोन मिलावा, बात करें का मोखा। बड़ी हुसियार, ये तो मिला ना ले फोन, बाबू का फोन मिलावा। मिला न ले का, मैं जग संसार का फोन मिला ले हूँ। फोन देहा तब ना, फोन 24 घंटा लुकाए फिरत है जेबे में। करिया अच्छर भैंस बराबर मनई नहीं सीख सकत है। पचासों बार बतावा हूँ, लेकिन भुला जाती है। दिमाग होए तब ना। टरी जाओ मोरी आँखिन के लगे ते, नहीं तो मैं मूड़ दई मरिया इधर ही। मम्मी! का है? आ गए खून चूसे का, तुम्हारी ही कमी रहा है। तुम बाप बेटा मिलके मोखा जिए नहीं दे रहे हो। का है, का होइगा? भूख लागी, खाना दे दिया। अपने बाप के ले। कहते मोरे दिमाग तो है नहीं, इनके लगे दिमाग है, ते ही दे हैं। पागल मेहरिया। थोड़ी थोड़ी बात मा अड़ी जात ही। चला भैया रे, जात हूँ, खाना दे देऊँ, कहते हुआ दे ही न लरिकवा का। अब वीडियो पसंद आवा हो तो लाइक कर लीनो, सब्सक्राइब कर लीनो, हाँ।